बना बाटे? हाँ बच्चा, नीक तो बनाए हो। अरे अब तू बनाए हो तो खाना बेकार बनी? ठीक है अम्मा, खाई लियो। और ओकरे बाद हम यहाँ कुल धई उठाई देई और जाई भैंस वैंस हटाई देई। काहे से ललका जनते ही हो, चल दिही नैहरे, पट्ट से ती उठी, जैसे सुनी तैसे। अरे, ए का करे गई है, बताइबा नाई करे कि हम का करे जाई था नैहरे? जानियो नाई अम्मा, भैया दिए रहे पैसा, पैसवा रही धरे ये। अब यानी क्या महतारी के तबीयत खराब बाटे ललका के, तो भाई इनके ललका के बहिन लोग रुपया दिही हैं, ललका के भाई सब रुपया दिहिन हैं, ललका के मामा हियाँ से रुपया आया है, ललका के नैहरे के गाँव के मनई रुपया दिहिन हैं। तो ललका कहत रही कि हम 5000 रुपया धरे ही, हमहू लइ जाई दे आई। तो हम कहेन, सुनो ललका, तोहरे हइये नाई है, यहाँ कुल खेते बारी कहिया भाई दवौनी पिटौनी कुल कहाँ से देबो दे अइबो? तो कहा थी हुए चाहे ना हुए, हाँ, हम दे आइब। तो वही गई है दिए। अच्छा, देखा ये भतरा काटू को देखा, गोरक्की को देखा, बताओ यार भाई, वहाँ देने सरसों दवायन है, अब 500 रुपया हम कहन है हुआ तो दे दे, कहा कि हमारा जहर खाए को रुपया नहीं है। जानो, अब नैहरा ले जाए भाई, तो उनका रुपया ना चुके। ऐसा ही चाय बनी, बिस्कुट नमकीन आई, इनका ही मुँह ताकी, उनका ही मुँह ताकी। लेकिन रुपया पैसा एकरे लगे रही, कहियो न सोची सही कि अच्छा लाओ 10 रुपया के सामान हम मंगा लेई। अच्छा हे अम्मा, हमें ना बतायो दादा, हमें ना बतायो, ना लटर लटर हम ही गरियाई। नहीं, नहीं, हम बताए तो नहीं तुम्हें, लेकिन आ जाए, आज आ जाए तो बिहान आई है, कभी फोन करो, पता करो तो। दहिजरा पोता इतना दलिद्र रहे कि फगुई पंचमी कहियो नाई लेके आवत है कि फगुई पंचमी ले आवे। इनका रहता ही नाई है। अहो लेके जाए ऐसे वो दहिजरा पुतवा कमात कमात मर गई हैं या नैहरा पटे हैं। कब इनका भौजाई बीमार रही, तो कब इनका महतारी बीमार रही, तो कब इनका बहन बीमार रही। अम्मा, खाना होई गए? हाँ, बनायन खाना। खबरदार, केहू खाना पानी देहौ ना। इनका महतारी पैदा कर दिया 10 ठो, ओकरे बाद दूसरा सहारे कि दूसर के बनावे खवावे। आप काहे नहीं बना धर के गए हैं खाना? खाना देहौ ना। मम्मी, जब खाना नहीं बनाई तो हमार कौन गलती बाटे बताई? हम खाना नहीं खाए रहे, हम खाली चाय पिए रहे ना। अच्छा चुप रहो जाने, रिया रिया ना करो ना, दिया बनाई खाना। हाँ। ना, ना, गई हैं तो आज वो आई जाए तब देखा उनका हम का करी थे। देखा, भतार काटो का बेटिया, इतना देदक चप्पल है कि काव कहे। ऐसा जब हम नाई रही थी, एकर भाई आई, एकर भतीजे आई, कहूँ कुछ भर जाई उनके झोरा में, कहूँ कुछ भर के दे जाई, कहूँ आलू, प्याज, लहसुन, जवन रहत रहा भर देत रही। हमें यहाँ तो देखा हम का करनी कर दी थे इनका। अरे मोरी मैया, का बताई, आज हमरे हियाँ लागत है खूब तमाशा होई। नाई अम्मा, यनका आदत ही बहुत खराब होई गा है। ऐसे जब सरसों कटवावे के रहा, हे भगवान, इतना करकच किहिस, इतना झगड़ा किहिस, इतना झगड़ा किहिस कि काव बताई। और जैसे ही खेते बारी के कटनी पिटनी आई जात है अम्मा, तैसे नाधि के बैठी जात ही। कहूँ एकर अम्मा बीमार रही है, तो कहूँ एकर भौजी बीमार रही है, तो कहूँ एकर भैया आवाचा रही है, केहू न केहू खैजवा पकड़ेन रहत है। आवे दियो ललका जिज्जी का, पहुँचते ही हम बताइब सारी बात कि बड़की जिज्जी चढ़ाई है अम्मा का। ना, ना, आवा जा, गोबरे का नानी का आवा जो, आवा जा गोबरे का नानी का, तो देखा हम कौन गति के करे थे। दादा रे दादा, एकदम छोटा हो गई है ये। ना केहू डराए, ना केहू कदम, ना केहू के लिहाज। बताओ लिहाज, बिना बताए निकल गई अपने नैहरे। अरे नाई जानियो अम्मा, कतना दाई तोहे बताई, चौरहवा पहिया गई हैं, 5000 रुपया निकारी हैं, और वह रुपयवा लई गई हैं अपने अम्मा हियाँ दिए। अरे बाप रे, अरे दादा, ई कुल गोड़नी हमार घरवा मारी सर्वनाश कर देस। का होई गए अम्मा? का होई गए अम्मा? का होई गए बोलती है उ? खबरदार, तू बोले भर ना, तोर हम करनी बनाई जब जाने को नहीं, दलिद्दर घर का बिटिया। हे बूढ़ा, बहुत टपर टपर बोली ना, नहीं हमहू करनिया तार बनाई जब जाने कि नहीं। अरे हो देखो दादा, हो देखो, एकर जबान कैसे चलत है। हाँ, ऐसे हमार जबान चली, कोनो बेकार नहीं चलत बाटे। अभी चलाओ, सुनो अपन जबान। अच्छा जाओ ललका जाओ, जाओ ऐसे जाओ कपड़ा बदलो जाओ। अच्छा जाओ ललका जाओ, जाओ ऐसे जाओ कपड़ा बदलो जाओ। ए कलुआ, पिंकी आई है भैया? काकी, हम देखे ना आए हैं। अभी बताओ तो, वो पहाड़ चढ़ के काहे बैठा है? काकी, एक ठो कुकुर दौड़ाए रहा, मैं कटा कटा। अच्छा, ठीक है, बैठा रहो, बैठा रहो, वही पुतरे ना आया। अरे ललका, यार तोहरे अबहीं गाले पर से होली के लाली उतरा नाहीं। वही दिन मलेन ना, तब से हमें लागत है तू छोड़इबे नहीं किहू का? अरे बड़े जने, बड़े जने, ऊ तो ठीक है बतिया, लेकिन ई बताओ, गउँवा में और कई जनी के रंगा लगाए रहे हो? न, न, गाँव में तो गइबे नहीं केन, पच्छु टोला तो जाइत नहीं। कुकुर कटहा है, सार खदिया लियत है, हमें पता नहीं काहे चीन्हे है, वहर जा ही नहीं दियत है। और पूर्व टोला गए रहेन तो वह रही, पुरबहा रही, तो कहीं रंग वंग हमरे लगाई दियो। तो हम कहा, "भाई देखो, रंग वंग हमरे है नहीं, थोड़े अबीर अबीर है, कहूँ लगाए उगाए देई।" तो ऐसे हल्का फुल्का नाव वाव कह के चला आए रहन, होली होली हुए, केहू बुरा ना मान जाए। बाकी हम केहू क होली नहीं खेलेन, खाली तोहरे लगाए रहन, खाली तू ही पसंद कही हमरे, और केहू हइये नहीं। जाओ बड़े जने, अब हमहू से तू फ्लर्ट करत हो, तू केहू के न छोड़बो। नहीं, नहीं, फ्लर्ट व्लर्ट नाई करी था, ऐसे जैसे जियरा मा कह दियन, होली रहा। अब बाकी जानत ही, आजकल तो वैसो नहीं हम कहूँ जाए वाए पाई था, फ्लर्ट करब तो भुलाई गएन भाई। ई सार कलुआ है ना, करेठवा, ई सार पता नहीं कहाँ पीछे लाग रहा था हरदम। तो कुल हमें लागत है साधु सन्यासी हमें होइ जाए के पड़ी, कमंडल लेके कहूँ चल दिए के पड़ी वृंदावन, राधे राधे करे के पड़ी। और सार वहूँ पहुँच जाई तो क्या राधे राधे ना करे दिए। तो जनते हो नाई, बहुत बच बचाए के कुछ बोली थे। अरे तो वहाँ कलुआ का करे बड़े जने, कलुआ तो बहुत नीक लड़िका है, बहुत ही अच्छा है। पहले हम ओका नाई जानत रहन कि ऐसन है, लेकिन अब बहुत अच्छा लड़िका है। नहीं, नीक तो है, लेकिन जब सारे पैसा की जरूरत होई, 10 रुपया दे दो, तब तक नीक है। और जैसे पैसा खर्च भय, तैसे खुरपियज करे लागी। और हमार बात तो कबो कबो सार झूठे बताई देते, कोनो चीज हम जब करबो नहीं करी, समझ ले कि उसे मान लिया तुमसे ऐसे बतवाई थी, कुछ करी धरी नाई है ना, तू तो जानत ही, गवाह है। लेकिन अब कहूँ कलुआ हुए तो यस एका वर्णन करी, यस वर्णन करी कि मने मोटकी जुरते लेके बेलना दौड़ दी। भैया, आज हमार छपरा चढ़ के बैठब सफल होई गए। अरे सार कुकुरा हमें दौड़ाए रहा तब हम चढ़ के बैठ गए, लेकिन नहीं, अब चली तो सारे कुकुरा के घिउ के लड्डू खवाई थे अब। वही के वजह से इतना बात जाने के मिला है, इतने बातें तो हमार कम से कम 100-50 के कमाई हुई जाई। अरे बड़े जने, कलुआ के बात छोड़ो, कलुआ बहुत अच्छा लड़िका है, जौन बात कही थो का तू मान लियो। नहीं, कलुआ यू कहूँ भी आ सकत है। अरे तो जान लियो ना, कल्लू कहूँ आई गए हूँ ना, दे थप्पड़, दे जूतन, दे थप्पड़, दे जूतन, मारब करिया से लाल हो जाइए। हाँ, बहुत कचाई है। हे बप्पा, हे जान लो, आई गए। ललका, ई कलुआ सार इतना हमें तबाह कर दिया ना कि हम कहूँ केहू मेहरारू से बतुआई थे तो हमें लागे जैसे कलुआ बोला थे कहूँ। सही बताई थे सार, हर जगह ही आई जात है और बिल्कुल ऐसे लागा करत है हमें हरदम। ये हमें लागत है कोनो डॉक्टर से देखावे के पड़ी। अरे पिछवा देखो, पिछवा हम ये बैठा ही खपड़वा पर। ई सारे वहाँ का करती रे? आय? अनवधिया कहूँ के? वहीं जाके बैठे है, कहूँ सांप बिच्छू हुआ, मैं हला हुआ तो का काट लिए जौन है। आ कौनो बात हुई, गिर जा तो घर वाले परेशान होई हैं। आय? कौनो बात सुने उन्हें तो नहीं है भैया ते? जितना हमार बुराई किया है, कुल सुने ना हम। ना, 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 हम बुराई करबे नहीं केन है, तोर हम भला बुराई करबे? बुराई नहीं केन है, ते ध्यान दे, हम तोर तारीफ कियन है। हम ये तो कहेन कलुआ सार कुल जगह ही उपस्थित रहत है, तो जान ले तोका हम भगवान बनाए देन, जैसे भगवान कुल जगह ही रहत है, ऐसे मानी थे कलुआ कुल जगह ही रहत है, जाने। और कलुआ, कलुआ कही थे तो सोच, तो कृष्ण भगवान से रंग मैच कर है तोर, देख कत्ता तोर तारीफ करी थे। हाँ, ये इतना तारीफ करत हो हमार कि तोहरे बोली नहीं निकलत है, हड़बड़ात हो। अरे ललकी, तै कुछ बताए नहीं पाई रहे रे कि यहीं है कलुआ सार। अरे बड़े जने, हम तो कहते ही रहन कलुआ यहीं बाटे, कलुआ यहीं बाटे, कलुआ यहीं कहूँ होई, तो तू मनते ही नहीं रहो। कलुआ तो हमरो विरोधी हुए, लेकिन का करी, हम तो देखते रहन कलुआ के। एक काम कर ललका, तोहरे कुछ पैसा वैसा हुए धरे हो तो दे दियो तो, एक कलुआ दे के कुछ रफा दफा कर लिया यार। अरे बड़े जने, हमरे कहाँ पैसा है? घर आए हैं नैहरा से अपने, हमरे बूढ़ा खदेरे हैं हमें। अरे तोहरे नाई है तो केहू से मांग लियो, अंशु से मांग के दे दियो, इज्जत के बात ये है, आखिर में इज्जतिया तोहरो चला जी, बहुत बुरी तरीके के बाज गए ना हम, केहू से मांग के दे दियो। अरे भला बने के नाई है तो कहाँ से दे दी? अच्छा काम करो ना, 20 रुपया दे दो, खाली 20 रुपया दे दो, हमार काम चल जाई, एका दे दी। जाओ बड़े जने, हमरे 1 रुपया नाई है, तू तो कबो 10 रुपया दे दो, कबो 20 रुपया दे दो, कबो 50 रुपया दे दो, तोहार तो आदत परा है नहीं तो। अच्छा हे, कलुआ, हे, तै जान ले कुछ सुने नाई है आज, ठीक है? और आज पैसा वैसा है नाई है, होली में कुल खर्च होइ गए रहा, ललकऊ के नाई है, तो भैया आज फ्री वाला काम कर दे। जाओ बड़के बप्पा, फ्री तू कहा था? अरे फ्री तो हम सूसू करे नहीं जाई थे, और वहाँ तोहर काम करे जा फ्री। काहे रे? ओहू तो पैसा लेथी, केकरे खेते में करे, केकरे खेते में नहीं करे है।